आज हम इतना खुश हैं कि अब फूले नहीं समाइत है। तहरे सब जानत हो, आज 22 जनवरी है, आज अयोध्या श्री राम प्रभु अइहैं, आ हमहू जाइत है अयोध्या। तोहरो लोग जात हो कि नहीं? कमेंट में बताओ जल्दी जल्दी। और ई खुशी हमें कल समझिए नहीं लागत रहा। जब से सबही सोए उठे, नहाए धोए, पैकिंग वैकिंग कई के कुल काम रपा रप कई दिए हैं। बस खाली जैसे हमरे झिंकू पापा आए, तुरंते जाए के बाटे। अरे जिज्जी, तू अबहीं निकरी नाई हो, घरे ही है, हम तो निकरे जाइत है। आ चलबू का हमरे साथ? चलो तो लिया चली तू है। नहीं, नहीं, दखिनहा, तू निकरो, हम अपने झिनकू बप्पा के संगवा आइब। अब उनसे कहे हम कैसे केहू और के साथ चल चली? जिज्जी, तू बढ़िया से पता वता करे हियो? आ हम तो सुने हमार भैया कहत रहिन कि जेकर पास बना बाटे तही आए पाई। अब वो तो हमार पसवा बनवा दे, हम तो जाए पाई। अब बताओ, तोहार पसवा भैया बनवाए हिन कि वैसे लेके जइहैं? अब काव करे हिन, काव नाई करे हिन, ई कुल तो हम नाई जानित, लेकिन इतना जानित है, अगर जो अपन झिनकू बप्पा से कहेन कि हमें यहाँ जाए के बा, तो चार बेवत कइके, कैसो कैसो कइके हमें वहाँ लेके जइहैं, और हमसे नाई मतलब बा। ऐसन बा तो बढ़िया बाटे, 8 बज गए बा, चलो जल्दी से निकलो, 3 घंटा में पहुँच तो लागी, जाम वाम ट्रैफिक लागू रही हमें जानी। हाँ, हाँ, भली बतिया तो तू सही कहत हो। आ जानती नाई, हम कुल काम कर चुके हैं, बस खाली हमें निकले के बाटे। बस भाई झिनकू बप्पा आई जाए, नहाए धो ली, ओकरे बाद हमरो निकलम। ठीक है, ठीक है, वहाँ पहुँची तो हमें फोन करियो। हाँ, हम चलित है। हाँ, चलो, चलो बहिनी, हम हो जाए सब। अरे तू आई हो, जा जल्दी फटाफट नहाओ, हम तो नया कुर्ता पैजामा निकाल के रखी दोबारा, जा जल्दी नहा के आओ। ई का, ई ठंडी में सुबह सुबह बौराए हो रही का है? भांग वांग पी लिए है? काहे हम ई जुनिया नहाई? हम नहीं नहाई ई जुनिया। माने हम बैग वैग पैक करके 4 घंटे से आदमी का हुए रे भाई, अब कहा थे नहीं नहाओ, कैसे नहीं नहाबो, कैसे नहीं नहाबो तू? बैग वैग पैक कई के कहूँ जाए के बाय का? काहे हुआ थे हम बैठी के? आहि रे मोरी मैया, कैसे भुलनहवा खर खाए रहल है आदमिया। माने दिया हो दादा, हम कब से हुआ रही थे कि हमें जाए के बा, जाए के बा, और ये माने कुछ यादे नहीं बा। मैं तो भुलाए गए, आज 22 जनवरी हुए। हाँ, तो 22 जनवरी हुए, श्री राम जी के मंदिर के उद्घाटन होते, हमें हम का करी, हम काहे पचलारे नहाई ली? अब हम थोड़ी ना उद्घाटन हुई, 12-1 बजे हुई, तब नहाई ली हम। हे झिनकू पापा, देख लो, हम रोवे लगा, मजाक ना करो हमारे साथे। उहे तो हम कहित है, सूत उठ के भांग वांग पी लिए, नशा वशा कोनो कइ लिए, का तू बकत है आज? का बकी थे, तू कहे रहो ना, मैं अयोध्या लेके जा 22 जनवरी के, काहे नहीं लेके चल तो? बाप रे, ई बतिया तो हमरे बिल्कुल नहीं याद रहा। का बोलत हो, का बोलत हो? चुप्पे चुप्पे बोलो, हमसे बोलो, का कहा तो, चलो जल्दी। अरे मोटका, तुसे का बताई, बहुत हाथ पैर मारे, लेकिन पास नाई बना वहाँ के। कैसे नाई बना तोहार पसवा? हम तुमसे कहे रहन, 15 दिन रहिए, तुम चेताए रहन, चाहे जैसे कह के हमें जाए के बाटे, हमें जाए के बा, मतलब जाए के बा। कैसे नाई बना तोहार पसवा? अरे तो का हमार कौन सरकारी नौकरी है कि हम आर्मी में ड्यूटी करब, जो हमारे पास बन जाई? नहीं बना तो नहीं बना, एमे का चिल्ला देना। हम्मे लइके चलो, नाई तो आज हम अनर्थ कइ दिए। हम्मे लइके चलो, हम नाई जनतेन, हम नाई जनतेन। तोहरे जाती हम गयन नाई, अभी न मैं दखिनैया बुलावे आए रही, चाहे वही तो हम ही सदा चल जाए, लेकिन हम तुम्हारे बुआ तरन गयन नाई। हम्मे लइके चलो, हम कुछ नाई जानी थे। हम्मे लइके चलो, हम्मे लइके चलो। ई तोरे भूत ऊत धइलिस का, भूताई गए हैं? आ कहीं से नाई ले जा पाए तो कैसे लेके जाई? चल, अब चार डंडा तू मरिए पुलिस में, चार डंडा हमहू मरिए। ताहे यार, पुताऊ नहीं के, पहले हम नाई बता पा रहे, नहीं हम तक नहीं पता चली जाई। अभी मैं घरे बैठ के रोई। अरे तो हम कब कही थे कि तू घरे बैठ के रुको? अब देखते नहीं, बस तो मोदी जी के बड़ा कुल बतिया सुन लियो, ई बतिया नहीं सुन पाओ तो कहीं नहीं कि सब घरे रह के अपने अपने मंदिर में दिवाली जलाओ, दिवाली मनाओ, पूजा करो। अरे ना, मेरे तैया पुरौ, ई थोड़ी ना कहे कि बिना दिवाली मनाई जाओ। अब 2 घंटा में चार पहुँच जाए, तो देख के सजा चली जाए, तो मनाए नहीं दिवालिया। अब बिना बजे दिवाली मनावा दिया जलाई के। अरे तो मंदिरिया में पूजवा तो कइ सकलियो। बोलो भन्ना, चुप्पे रहो, मारे तो हमार नाक कटाई दियो। हम कुल अपने सहेली सखा रिश्तेदार हियन तियन गाँव जवार कुल बता डाल रहे कि हम राम मंदिर में जाए। अजय हमें देखी तो का कही, आज तो हम घर से बाहर नहीं निकल पाई। अरे हमार मोटका, गुस्सा ना हुआ, तुहें राम मंदिर में तो नहीं ले जा पाई थे, लेकिन तुहें हम ले चलब अगले महीने में बढ़िया से घुमाई देब अयोध्या। नहीं जब तक पुतो कौन है, निकल जाओ मेरे घर से।